खाना वाना बना लेथू? हाँ, बना लेत। चला, ई बतावा, अच्छा, अगर 1 किलो आटा रहे, ओके साने को कितना पानी लागी उमन? दू लोटा ला। हाँ, देख, एक पौवा दाल रहे, कितना नमक नौबू उमन? आधा पौवा। बड़ा अबेर कइ देहेन मेहमान लोगी। कहे रहेन 10 बजे ला आई, कहे 12 बजे वाला हौ, कहाँ रहियात गए, कुछ पता होता ना चलत इनकर सही के। ए बचई, बचई, तै फोन ओन लगावा, देखा कहाँ रही है। अरे फोन ओन लगावा, देखा कहाँ पहुँचा रहे। हाँ, हाँ, फोन करे रहे। कहाँ पहुँचा रहे, कुछ बताएन उताएन? हाँ, हाँ, पहुँच गया हम। अब जुड़ाइए, आई का करी है? आवत हैं, आवत हैं। ट्रैफिक फंस गया रहे। अच्छा, अच्छा। हाँ। पकौड़िए पहलुआ ही तन बनवाई देहे रहे, तू कुल जुड़ाई जाए ना। आवत हैं, आवत 5 मिनट में। तवन स्वादे मिले आई जइहैं लेट ते, खाए के कौनो मतलब ना हो। आवत हैं, फिर से गरमाई देम ना। फिर से? हाँ, फिर गरमाई देम। चला बचे, नून लगावा, कब्बे के लगाए बतिया। आवत हैं, आवत हैं। हाँ? आइए हैं, आइए ना, आइए ना, आइए ना, आइए। आओ बचे। आओ, आओ। चला, चला। जय राम, जय राम। जय राम। आइए भैया, आइए। और भैया? और भैया बढ़िया बा। लेट होइ गए थोड़ा। कहाँ रहे इतना लेट? अरे गाड़ी घोड़ा हो जानते हैं। हाँ। हाँ, टेक्निकल चीज हो ना ये। हाँ, का करबे जाना। हाँ, बैठो, बैठो। बैठो, बैठो, बैठो। बैठो भैया। बैठो। और हाल, और बढ़िया। और गेहूं फसल वसल ठीक ठाक बा? हाँ, बा ठीक हमरो हो गया, हाँ। रहर ओहर त ना बोआत होइहैं। रहर कहाँ बोआ? लिलगाही नाते कुछ बचावता देखत है, तोरे ना लिलगाए हन का? अरे, यहाँ त बहुत हइन भैया। लिलगा, बछवा कुल चौपट कइन आवत हैं। ये खाली दुइये फसल मिलत, एक खे सरसों, एक खे गेहूं। का करबे? जोन्हरियो नाहीं मिली कभौ खाए पिए की। हमरे सब जमाने में इतनी जोन्हरी होत रही, छोलात नाहीं रहा केहू से। अरे रोटी केहू खाए नहीं जोन्हरी के, अब तो मिलत नाहीं बा। उहाए न भाई। 30 रुपया किलो जोन्हरी भई बा, वो नाहीं मिलता। हाँ, ए बचई, जा तनी मेहमान लोग के पानी वानी लिया के पियावा। हाँ, जा। हाँ, जा, जा। और घरे परिवार सब बढ़िया हाँ, सब बढ़िया है, सब बढ़िया है। अपन बतावा। अपन और जियरा जियत बा, यह रहा एक सदिया बिना, त आपे के यहाँ देखत ग रहे। चला हो जाए, हम तो तैयार है जा। हाँ, हाँ। त और गोरू बछरू ठीक ठाक है? हाँ, हाँ, सब ठीक है। सब परिवार बढ़िया, कुशल मंगल है ना? सब बढ़िया। अच्छा। अपना वो ठीक है। बच्चा, ई पनिया लेके आवत है? आवत है। अच्छा, अच्छा। हाँ। ला, ला, ला भाई, पानी पी, पानी पी, पानी पी। का भा? घर बनाए है? का भा? आए हैं मेहमानी में। अरे, खा दे। किधर में आए हैं, तुम्हें मालूम बा? का भा? ये बेइज्जती करउबा? कुछ ना बाबू, खा देता तो हम बेइज्जती का करावत है? ठीक नाहीं करता है। ला, अच्छे से रख देते तब, जब ऐसन करते, देख के खा ली। हमरो मान सम्मान कुछ होई क्या है? ये होई कौन का लड़की वैसन बा? कहे रास्ता में पानी पिया देता, पियबे ना करे, भूख ना लग जाए हमें। अब हाँ तो पी लेके चला है। का खियाया है? चाय पियाया खाली बस रास्ता में, कहे कुछ नाश्ता करावा, करउबे ना करे हमें। हमें लगी हम देखते हैं भूख लगी, खा लेते ही। का भल भैया? कुछ ना। अच्छा पानी पी ले। की हो भैया ये? अरे वही है ना। की? वो लड़कवा। अच्छा। हाँ, लड़कवा है ना? हाँ, हाँ, देखे रहे, उनके नजर है। अच्छा, अच्छा। हाँ। इन्हें यहाँ देख लिया। हाँ, हाँ, कद काठी के लड़कवा बड़ा नीमन देखाता। ए बच्चे, तै सुने, लड़कवा सरवा बड़ा उज्जट देखात हो। बढ़िया, पढ़ा लिखा हो। पढ़ा लिखा हो ना? हाँ, पढ़ा लिखा हो, ठीक ठाक हो। हाँ, सरवा, लेकिन हमें उज्जट कुछ देखात रहा। नहीं, नहीं, ठीक हो। ठीक है? हाँ, आईटीआई करत बा। आईटीआई करत है? हाँ, हाँ, पढ़ा लिखा बा। तब तो बढ़िया है। लेकिन थोड़ा हमें मिस्टेक दिखात रहा, उज्जट टाइप में लागत रहा। लड़कियाँ हैं ना बहन। हाँ, इहो बात सकत है ना। लड़के ही होत है। हाँ, जब बांध देब, तब फिर सही कहा बच्चे, मनहा जी जइहैं का? हाँ, हाँ, कहाँ जइहैं? हाँ। का बा भाई, कौनो बात है का? नहीं, नहीं भैया, कौनो बात ना, कौनो बात ना भैया। कौनो बात हो बताया? नहीं, नहीं, कौनो बात ना हो। अरे लड़किया हो, हम लड़कपना हो जौन हो, ओके बिना टेंशन जिन लिहे कौनो। नाही, चिंता मत किहे ओके बिना। नाही, लड़किया हैं तो भाई थोड़ा भर लड़कपने वाली बात करबई करत हैं। अच्छा, ऐसन करे। हाँ। बहुत लेट होता। हाँ। लड़किया बुलाओ, हम सब तई देख ले। अच्छा, अच्छा भैया, बुलाए फिर देते हैं। कौनो उठा होई भाई। हाँ, तई बचई बुलावत, तई हाँ, हाँ, देख ले, नहु से विलम्ब होत है। हाँ, हाँ, बुलावत है। हाँ, मैं जाए हुआ। हाँ। हाँ, बुलावत है। हाँ। अरे हमार मत धरा, बाबू धरा गोड़, हमार मत धरा। बैठो बच्चे, बैठो। देख ला भैया, यह लड़किया है, देख ला। भैकड़ा। हाँ। तै मुँह खोलवा दे। देखा भैकड़ा, यह गाँव का रीत रिवाज यह है कि वो लड़किन का मुँह ना दिखा। ऊपर से देख ले। ऊपर से देखा था, कद काठ की कुल बढ़िया दिखाता। हाँ। तै मुँह खोल के देखे के मतलब ये होता कि बाएं तो ना ताकता, कानी हो। अरे भैया, तू कैसे कहत ह भैकड़ा, बाएं ओर ताकत है? अरे हम कह देहे कुल सही है, तू काहे परेशानी करत है? अरे तो बतिया तोहार हम मानत है, तनी अपने अखिया से हूँ देख लेइत, कुछ हमरो तसल्ली हो जाती है। यहाँ का रीत रिवाज उहै हौ, आपसे हम बताए। का बच्ची? हाँ बाबू। मुँह ना दिखावत है तब? मुँह ना दिखावत हन तो हम बियाहवे ना करब। रीत रिवाज यही चला बा, सब देख देख बियाह करता, हमहू देख के करब ना। अब कैसन लड़की, कैसन ना बा, पता लगा कुछ एहर ओहर ताकत होए, कानी कोतर होए। पर्दा के अंदर का देखा बतावा हम? अब तू बाप है, तू उनसे बतिया, हम तुमसे बतिया ही ना पाई। का भैया? का भैया? अब लड़की के दिखाई दे जौन हो गई। लड़कवा तोहार हम मानत ना हो, तो ठीक है भैया, दिखाई दे लड़कवा के, देख ले अब दोनों जने अपन। भाई, ओके कहा एक बार उहे देख ले जौन हो। हाँ, बाद में हमरे पर कुछ आवे नहीं ना। हाँ, हाँ, सही कहते हैं कि नहीं? सही कहा भैया। उन्हें रखा ही बहुत देख ले जौन हुए। हाँ, ठीक है, देख ले, कह देते। ए बच्ची। हाँ बाबू। जब वो कहत हैं, तो मान ले, तोहई देख ले, तोहई रखा ही बा जौन हो गई। हाँ, तो हम ही कहत है, हम ही दिखाई देने। देख ले, तोहई देख ले। ठीक हो, हम देख लेते हैं। बाबू, लड़की कितनी मस्त बा ने। हमरे गाँव में जाए त देखवैया आई हैं। बहुत सुंदर लड़की बा। पसंद बा? एकदम पसंद बाबू, एकदम। तो हमें आगे पीछे कुछ जिन कहे। तो वहाँ का कहे? अच्छा, जो तुम्हें पूछे को पूछ ले तोही। ठीक, हम पूछ लेते। तब और बतावा, नाम का हौ तोहार? अनीता। अच्छा, नाम हमार अजीत नाम हौ। नाम हेल मेल के बा हमार तोहार। खाना वाना बना लेथू? हाँ, बना लेत। चला, ई बतावा, अच्छा, अगर 1 किलो आटा रहे, ओके साने को कितना पानी लागी उमन? ई दहिजरा नाती का पूछत हटे? लेट के बताई। कुछ ना, दू लोटा लागी। हाँ, देखा, सही बा। अगर इतना बड़ा कोहड़ा रहे, त कई किलो खाओ? 1 किलो। बहुत सही, हाँ, बनाए लेबू तू। अगर एक पौवा दाल रहे, कितना नमक नौबू उमन? आधा पौवा। बाबू, जवन पूछत है ना, लड़की कुल सही सही बतावत है। सही सही बतावत है? हाँ, बहुत सही बतावत है। और कुछ पूछे जा, पाछा को पूछ ले। ठीक, ठीक बाबू, ठीक। ई बतावा, हाँ, ठीक है बाबू, ठीक। ई बतावा, एके गाय बा, खियाई लेबू कि नाय? हाँ, खियाई ले। ई बतावा, अच्छा, कितना कोर खाए दिन भरे में? अरे, तो ई कुल का पूछे आए हैं? कुतरा, कुतरा। अरे, जा रे, जा रे, जा रे। भाग, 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 तोर बिया तो से बिया हो दे रे। इधर वो आए हैं, अरे, जा बिटिया, जा, जा दे। अरे, तो आ लड़की पगलाई गया का भाई? चल, जा दे। हम इधर, इधर। अरे, पगला गया का लड़की? बिया का भाग ये से। अरे, जा बिटिया, जा, जा, जा। तू के के बुला के लिया है तू? कोहड़ा पूछत रहा? कोहड़ा के 1 किलो कोहड़ा पूछत रहा, आटा पूछत रहा? अरे जाए दे बच्ची, बात माना कर, जाए दे। कुछ बतियो माना करा, जाए का माना है? आज हम दलिद्र लोगिन। जाए दे, जाए दे बच्ची, जाए दे। जाए दे, कहा था मैं, जाए दे। बाबू, आवा तू। हाँ, आई, आई रहा बियाह कराई ना। हम कुछ पूछे ना, हम ये पूछे, इतना बड़ा कोहड़ा कई किलो का तो ये बियाह करे यार, कोहड़ा पूछे आई रहा। लगी मारे बाबू हमें। ये अच्छी लड़की है वे। हाँ, देखे बहुत सुंदर बा लड़की है। हम तो मतलब मार खाई तो भाई ना। तो है ना, मारेस का तो है, हम तो हमें मारेस, लेकिन हम भाग ही आए ना। मार खा ले करतबे की है, कोहड़ा लौकी पूछ जात है। अरे हम कहे कुछ बनवाए बनवाए आवत है कि ना? चार परिवार है, खाना पीना बनाए आवत ही ना हम। बनवा तो मतलब कि 1 किलो कोहड़ा में कई किलो चीनी नमक पड़े, ये कुल पूछे भी ना आया है। हम सोचे कि वो पूछ ले। पहले मुँह देखत बड़ा खुशी भा, बड़ी अच्छी लड़की बा। बहुत सुंदर रही बाबू, बहुत मस्त लड़की रही। सुंदर रही, तब यही नाते कहाँ हमें ना दिखाते हैं, तो तुहें देखत है, कोई पूछे भी ना। सही में बता बाबू, लड़की बहुत सुंदर रही, लेकिन ना, बड़ी नीमन रही, मार दे भाई, कुल है लेखा, या मुड़े मार दे, बहुत कस के मार दे बा। ऐसे करता बनी की होता, ककरे मार खाता है। हमार कौन करता बा? हम तो देखत रहे समय। हाँ, तो हम सोचे हमार पर परिवार खातिर खियाए बनाए, हम ही मारा पूछे लागे, हमके पूछ ली कुल तबे बियाह करब, जाना। जैसन करतब किहे वैसे भोगा, का करबे? चला, अब हमें मत लिया जा अकेले, तू देखा, हम लड़की फड़की नहीं देखा जा।